जी। जय राम जी, जय राम। और संदीप भैया, का हाल है? ठीक है भैया, और बताओ। मोटरसाइकिल लिहो? मोटरसाइकिलिया का लिया यार, गन्ना यहाँ छीले के परा है साले, घर वाले लेने थे मोटरसाइकिलिया यार। हाँ। साले गन्ना सिर्फ छिलावत है साले, पर्ची उर्ची आवत ना है यार। गन्ना साले 4 बीघा भी खड़ा है भैया। हाँ। आप साले मिल पैसा देते ही ना है, मोटरसाइकिल कहाँ लाई मिली? अच्छा। सब खाए बैठा भी, अगले साल के पैसा नाहीं दी इसी में। अरे हमारे ना कि चली गोंडा घूमी आवा जाए। गोंडा कहाँ जाए मिली भैया, 4 बीघा गन्ना खड़ा है यार, अभी छीले के एक पर्ची आई ही कौनो मेरे कपूर कही दी बाबू। घरा पूछेन तो कहिन कि संदीप खेतवा में है। खेतवा में तो भैया दिना भर रही थे यार हम। हाँ। खेतवा में तो हमें बदा है, खेतवा में रहे का और कुछ करे के तो है ना, हमें घूमे के तो मौका ना है भैया। अच्छा। चार टुपा से ही दुई लागत ही यार, वही में आपका खवावे देना ले जाई पड़ी भैया। तब ना जाबो? अब ना जाब भैया, हम मोटरसाइकिल लइन ना दिन बप्पा कहाँ जाई पैदल रे बाबू। अच्छा। तो लोग के बप्पा तो लई दिन भैया तोका मोटरसाइकिल, हमारे बप्पा लइन नाहीं देते हैं। अच्छा। तब यार का करी बताओ, तब कही तब कहते हमें पैसा ही ना है, पैसा ही ना है। हाँ। हाँ, उनका पैसा जब होता है उनके पैसा ही नहीं रहते साले। तब हम अकेले कौन सी मांगो हो, उनके अकेले पैसा? कोई और ना है। अरे अब अकेले तो सिलाई पड़ी के है भैया हमरे। अरे कोई और घर ना आवत है। घर के आई बाबू, तबे सोचते जाए अकेले ही मरे, घर कोई ना आई भाई। तो कोई छोला वोला ना आवत है। छोलावा के हमरे माई बप्पा वही नहीं जैसे कहता हमारा लड़का कहीं लेके ले रहा है ना आओ। का करिए? तो बहुत परेशान है सर। अरे परेशान तो है ही है भैया। ले लियो मोटरसाइकिलिया, परेशान ना हो ज्यादा। अरे अब रुपयवा आवत यार, मिलिया वाला देत तब तो ले लियो। तार मिलिया वाला पता नहीं का मारा जाते मोटरसाइकिलिया, फिर रुपयवो नहीं देत है कि दे दी मोटरसाइकिलिया भरे दे दी। हाँ। 60-70 हजार दे देत तो हो ही जात यार। वरना इस पर्ची का दाम अइबे नहीं करा अबहीं साले। आई जात तो ले लेते न यार। अच्छा। अरे आई जाई तब बप्पा में न ले दे भैया, बहुत चुहित थे मैं। ठीक है, तब छीलो और का है? अब छीली तो भैया, अब का करी? बाद ना कि चलब संदीप, हम गोंडा घूमे अइबे, तब तू कहा तो मोटरसाइकिल बगैर जाबे ना करब। अब कहाँ चली बताओ यार, तू ही भैया मोहित बताओ यार, कहाँ चली हम? अरे वो तो सही है यार। देखो यार, कितना काम है भैया, मूड़े पे काम है साले के यहाँ। बहुत उम्मीद लेके आए ना कि संदीप हम चलबे। अब भैया जाए के टाइम ना है बाबू, का करी बाबू? अरे 19 पर्ची बेचिन तो मोटरसाइकिल भरे के नाहीं भवा? वही पता नहीं भैया, मोटरसाइकिल भरे भवा कि नाहीं भवा, साले लई दे हैं तब तो यार मोटरसाइकिलिया। हाँ। 19 पर्ची बेची। अरे 19 पर्ची भैया तो मोटरसाइकिल भरे खोएगा, लेकिन अब तू जिदियाते ही ना हमरे घटन तब का हो? जाई तो भैया आज अपने वापस कहबे, ना लई दे हैं तो काम अब हमहू ना करबे, अरे साले बहुत करे उतना काम। हाँ। अब हमहू ना करबे, अब कह दे हमहू जाई थे भैया। हाँ। और ना लई देबो तो मोटरसाइकिल अब हमहू जाई थे, कौन भाग। काहे से कि देखी थे गौवा में सबसे ज्यादा मेहनत तू ही करत हो। अब यार मेहनत तो करते हैं भैया, लई ना जैसे आज जाई थे वापस कहबे आज। आज कह दियो माने कहा ना, माना मना। अब ना लई दे तो काम हम ई सब कुछ ना करब अब। हाँ। हम कुछ ना करब काम। ठीक है, और का? हाँ। साफ साफ जवाब दे देब, हम कह देब हम काम वाम ना कइबे, मोटरसाइकिल लई दियो तो काम करबे, और ना लई देबो तो रहाई दियो, हम ना ठीक है, काम वाम ठीक है, करब। और का? हाँ, ठीक है भैया, जाओ भैया, घूम आओ गोंडा, और का बाबू? ठीक है, तब जाई थे। ठीक है भैया, जाओ। हाँ। ठीक। का भैया? अब आज से हम गन्ना उन्ना छीले ना जाबे। गन्ना छीले ना जाबो? हाँ। मने तब घर के काम ना करबो तब तू का करबो हो? हम ना छीले, बोले भैया मोटरसाइकिल तो लेके दे तो छीले जाबे। मोटरसाइकिल लेके दे दी तब तू गन्ना छीलबो? हाँ, तब गन्ना छीले जाबे तो ना जाब गन्ना छीले। मने पहले घर कुरिया बनवा, घर के हालत नहीं देखा तो मोटरसाइकिल लेके हुआँ सांझ से की बघारे दे दी तुमका कि चलो सांझ से की बघारे। घर में बाजान बनवाते हो ना, इतना इतना रुपया आवत है। ओ भैया, 10,000 रुपया खर्चा करके गोंडा तोहार नाव लिखाएन और पढ़ के उजागर कर दियो। भाग भाग तीसरे दिन घरे आवत हो, जान पायो? और करते हुआँ मोटरसाइकिल लेके देइन है। मोटरसाइकिल, घर कुरिया पहले बनवा जरूरी है कि मोटरसाइकिल लेके? हम ना, हमें मोटरसाइकिल लेके दो। नहीं तो तू गाँव भरे में सबे लेके घूमत है, हमें सिर्फ ना लेके पहले हमार बात सुनो कि जब तू पढ़बो ना, तू घर के काम ना करबो, तो का करबो बताओ? हैं? हमें ना तो हम जवन बर्बाद हुए के लक्षण तुहे लाग है ना, अब तुहका कोई बचाए ना पाई। जब घर के काम ना करी जे, ते बर्बाद ना होई, जे पढ़ी लिखी ना, ते बर्बाद ना होई, और का होई? जब तू पढ़बो ना, घर के काम ना करबो, मोटरसाइकिल ले दियो, मोटरसाइकिल लेके घूमी है, बड़ क्या आया है? तो कहा तो कि ले दियो, तुका पता है कि डीजल पेट्रोल कितना महंगा है, आग लाग है चारी ओर, इतना भाव महंगा हुआ थे, पेट्रोल के पैसा चाही कि बे मोटरसाइकिल ले दी बे घूमबो तू? पेट्रोल के पैसा हम कमाई लेबे। कमाए ले हैं, घर के काम जे नहीं अपने कर पाते ते कमाए ले हैं, बड़ क्या आया है यहाँ? लइके दे खाइए ना है कि लइके दे दो वहाँ। लइके दे तो बटोरी तहन रुपया। नहीं, तोहरे कहे दे दिए बयान। अब और का? हम तोहरे चले, तू अब हमें बतइबो कि बप्पा ये मेर करो, हैं? बड़ क्या है? मोटरसाइकिल ले दे, उन्हें मोटरसाइकिल लेके घूमी है, ये बड़ क्या आया है? हाँ, गन्नवा तू ही खाती बिकान है, 19 पर्ची जोन बिका गया, तू ही खाती बन लाई दे चली। तो हम ही तो छीलेन ना पूरा गन्नवा। पहले कौनो में चार पैसा जोड़ी तो घर बन जाए भैया, मोटरसाइकिल बहुत लंबा उम्र है, जान पायो? आए हैं यहाँ मोटरसाइकिल लेके दियो, चलो घर के पस गोरू का काम करो, जोन करे पाँच गोरू जब होई हाँ।